आम खाए कच्चा, बहुत नीक लाग। आज अइसन आम तो कब्बो ना खाए रहन। ए खटमिठा है। ए ललकी, ते का ताकत रे? आ खाए का तो ले ले, देख काटे न ठू, ओमे से ले ले। का हो जीजी, ई अकेले अकेले चुप्पे चुप्पे कमरा में बैठ के आम खाए जात है? कौनो बात है का? कच्चा आम खात ही, हाँ? आखिर कौने नाते आज कच्चा? कुछ तो जरूर बात है, तब्बे तो कच्चा आम खात ही। आखिर कच्चा आम कौने नाते खात ही? पतोहिया कुछ है कि तोहरे कुछ है? काव कहत रे, काव कहत है? अरे केहू कुछ रहत तब्बे केहू आम खात है का? बड़ी आयु मजा लियावे, अइसन बात कहत है। अरे आ रहा कच्चा आम, अमकल्ली डाले खंती, अचार डाले खंती, तो तनी से कहन ला चख ली। अब चख ली तो का केहू कुछ रहत तब्बे चखत है का? अरे हमार जीजी, अतना गुस्सात काहे? अरे ना बात बात पे तहरे गुस्सावे रहत है। अरे मस्ती कइ दियन, तनी मजाक कइ दियन, जियरा पाए के तो गुस्सा जात हियो। हम नाहीं जानत हन कि तू गुस्सा जात हियो हमरे बतिया पे। तू ही मेर बोलत हियो कि हमरे गुस्सा लागे। अरे अइसन कुल मजाक नाहीं करा जात है लड़का। अरे तनी अच्छा से बोला करो, एतना उमर के हुअन जात हियो, लेकिन बोले के तरीका तोहरे नाहीं है। अच्छा जीजी, कौनो बात नहीं, अच्छा हटाओ। तो ए अमवा के का करबू जीजी? ए अमवा के ना झूर खटाई डालब, आ खड़का मसाला वाला अचरवा डालब, आ अमकल्ली थोड़ा डालब, आ सोचन कि मछरी वछरी आवत है, तो इनके घर से, इनके घर से मांगो, यासे नीक लाओ अपने डार दी, केहू घरे मांगे बिना अकाज हमरे नाई है। तब ललका बहिनी कैसे उपरानी, कौनो काम रहा का? नाही हमार जिज्जी, अरे तनी सत्यार रहन त जाए कहन जाई, जिज्जी के लगा तनी दुई झोंक बतुआने आई, और का करी, सत्यार बैठे कौन काम है, ऐसे अच्छा तोरही लगा हमार टाइम या पास होई जाए। हाँ तो का भाई, आई ही तो बैठो, अब बैठो बा बतुआओ, का बतुआए खाए? हम तो चौबीसों घंटा सत्यार रहते हैं, हमरे कौन काम काज है? तब जीजी पतोहिया नीक से रहत ही। अरे बहिनी जाए दो, ओकर बात ना करो, वैसे काम नाहीं सही करत है, घुसरे घुसरे मुसरे मुसरे काम करत ही, ओकर बात तो बिल्कुल ना करो। एक नंबर के निकम्मा ही, नीमक हराम एक नंबर के। अब्बा कहि दो खाना बनावे के, तो ओकर शुरुआत जो 7 बजे सुबेरे लागी, तो 12 बजे ओराई। कपड़ा फींचे कहि दो, तो 1 बजे शुरू करी, तो 4 बजे उठी। ऐसा नीक बहिनी, हम अपने कुल कइ लीथन, ओकरे भरोसा नाय बैठी थन। एक नंबर के जा, का जाने का ओकर माई सिखाए रही कि एकदम नालायक हम पाइ गेन। कहा नहीं है, आन के उपासा नींद उपासा, वही आली हाल है। यही नाते बहिनी, हम केहू के नाई अगुआरी थन। उठी थन, बनाई थन रोटी सब्जी, अपने बुढ़वा के दई थन, हम खाई थन। जा भतार काटो, तू खाओ चाहे ना खाओ। सही जीजी, जाओ दादा, कौन मेर पतोह पाई गई, बाप रे बाप। हमरे के देख लो, हमरो तो एक ठो मेहरारू जनत होई। अरे हमरो तो काम काज करी थन, देखो, बनाए खवाए, माज धोए, कपड़ा लत्ता फींच फाँच के, घर दुआर साफ सुथरा करके, तारे लगा देखो, एक झोंक बतुआहू चली आए। आ ये लोग आजकल के जौन पतोह लोग हिन, उन लोग के काम ना करे करो, वही में के तोर पतोहियो ही। का करी बहिनी, ठगाई गेन तो का करी अब, अब दूसर तो होई ना जाई। यही नाते संतोखम परम सुखम, यही नाते बहुत संतोख कई हन। आ करो चाहे भतार काटो ना करो, तो तू आ तोहार मर्दा खाओ चाहे ना खाओ, केहू हम ठीका उठाए हन, हमरे बनाए ली थन खाई थन, आपन तब जात ही 9 बजे उठ के अपने मर्दा के दिया थी। केहू के तू नाय बनाए के देबू तो तोहरे मर्दा के दे? यही नाते अपने मर्दा के तो बनाए तो देबू, यही नाते हम हमार बुढ़वा खा के किनारे हो जात हन। तैया भतार काटो जाथिन बनाए के अपन, अपने मर्दा के टिफिन बनाए के दिया थिन, तब उनका मर्द कामे पे जात है। जाए दे जीजी, का करबू, जब वही लायक मिल गए, तुहाँ सीधा पाए मनई लूट लिहिन तो का करबू, जाए दे। वही ऐसन पतो रहे न रहे, बेकार है। चलो कौनो बात नहीं जीजी, अब हम चली थन घरे, हमरे एक जनी बाजारे से औते हुई हैं, अब्बा कहिया कहाँ चली गई, यही नाते अब हमें जाए दो, जल्दी जल्दी हम निपट जाई यहाँ से, नहीं तो अब्बा चार ठो गारी सुनी के दादा, यही नाते जाए दो। ठीक है ललका, जाओ ना, कब्बो फिरू चली आवा करे से, अपने बड़की जिज्जी के लगे घूमे टहरे, सत्यार रहा करो करो, ठीक है? अच्छा जाओ बहिनी, जाओ निबुक जाओ, नहीं तो अब्बा तोहरे मर्दू आई है, तुहाँ चार बात बोली है, अच्छा नहीं लागी, जाओ, जाओ चली जाओ। भैया बाबू लोग, ये वीडियो पसंद आए हुई ना तो लाइक करे, शेयर करे, सब्सक्राइब करे ना भुलावा जाए, ठीक है? और ये वीडियो का नाम है नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद भैया बाबू लोग।